कथ बे, तै अबे तक झाड़ू लगावत हा, हाँ? ते और का करी, इतना उसियार बा दुआरे, हाँ? अबे जा घरे, और नवा नवा कपड़ा पहन ले, नवा नवा संडल, जूता मोजा, बढ़िया ते पाउडर वाउडर लगा के तैयार हो जा, समझे नहीं? काहे? फोटो खिंचावे बा का? फोटो नहीं बे, तोर देखवार आवत है, और चौराहे तक पहुँच आए ना, वहीं देखा, यहाँ से झलकत एकदम। तो हम का करी हमें? अरे का करबे का, फटाफट जूता मोजा और तैयार होइके एकदम तैयार हो जा। लाली लगा ली। काम कर, मुस्कान ब्यूटी पार्लर किए चला जा, हाँ, ब्यूटी पार्लर करवा ले। हट। अगर हम आज जूता मोजा नवा कपड़ा पहिरब तो सब दिन पहिरब, ई टूटहवा ना पहिरब फिर। हाँ, ठीक है, एका सब बोरा में भर के टांग दे उधर है, हाँ, जा जल्दी, झाड़ू वाड़ू रख। का बताई, अबे आन नहीं, कहूँ अरज तो नहीं गेन। अरे कौनो पड़ोसी उड़ोसी खिया अरज गेन ना, तो बताई उताई दे उटपटांग। इतना मेहनत से लगा बाटई, एक एक कहूँ देखवार आवत हैं, आ जाते हैं बस हो जात। नाश्ता पानी के इंतजाम कर दी फटाफट, ताकि मान जाए, हाँ। कहाँ अटक गए? कहूँ सुखा उखा ना मिल जाए, नहीं तो फिर का चौंक देंगे और का, लगाए देंगे आगी। अरे भैया, बनवारी घर यही है? हाँ, हाँ, हाँ भैया, यही है। आवा, आवा। यहीं, यहीं देवरिया लगे खड़ी कर साइकिलिया। बस, बस। अरे कुछ ना होई। आवा है, बैठा। और भैया बतावा, का हाल चाल है? सब बढ़िया बा भैया। अरे ए लौंडे, मेहमान आइ गए हैं, फटाफट चाह लेके आओ। और सब भैया बढ़िया? हाँ, बढ़िया तो बा भैया, लेकिन एक बात गड़बड़ बा भैया, तोहरे गाँव में गंदगी बहुत बा। देखा भैया, पूरे गाँव के ठीका तो नहीं लिए है। हाँ, हर मनई अलग अलग होता, जैसे एक हाथे में पाँचों उंगली बराबर नहीं होत, वैसे गाँव के मनई बराबर नहीं होते। हाँ भैया, वो तो ठीक बात कहो। तो भैया, बातचीत आगे बढ़ावे से पहले लेन देन की बात हो जाए, दान दक्षिणा। मतलब? मतलब दान दहेज के बात हो जाए भैया। अरे राम, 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 राम भैया, हमका काहे नरके में ढकेलत हा? कान पकड़ी भैया, राम, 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 राम। का होइगा भैया, कुछ गलत कह दिया का? अरे भैया, हम दान दहेज के बहुत सख्त खिलाफ हई, हाँ। ओका हम अच्छा मनई जान के बैठाए है नहीं, अब तक हम जूता मार के भगाए दे। हैं? बहुत बढ़िया मनई बन गया हाँ भैया। ये तो दहेज वहेज के सख्त खिलाफ हैं, ऐसे मनई ढूंढते रहे भैया। हाँ, आजकल के जुग जमाने में ऐसे कहाँ मिलही? एकदम साक्षात देवता, जैसे देवता के रूप मिल गए। हे भगवान, बहुत बढ़िया मनई भेज दिए। नहीं, नहीं भैया, जवन होए खुल के एक बार बातचीत कर लो, नहीं बाद में नहीं नुकुर वाला होए, मन मुटौवल होए, तो फिर बेइज्जती वाला काम होए। नहीं, नहीं भैया, नहीं। अरे झिनकू, आओ बेटवा। ले भैया, लड़किया देख ले, लड़किया कौनो कमी हो तो बताई दियो। नहीं, नहीं भैया, लड़किया हमका पसंद बा। जा भैया झिनकू, जा। देखा भैया, हमका लड़की पसंद बाटे, बहुत बढ़िया बा। का कहत हन उ, का बनाए के खियाए रही है महगी, महगी बहुत बढ़िया खाए से, कहे ना और लेबा का, हम कहे और का। अब बियाह शादी हो जाए, आए तो हम रोज खाबे बनाए के, और का। ओकरे हाथे में के स्वाद बहुत बढ़िया बा भैया। भैया, दहेज के हमार पूरा परिवार सख्त खिलाफ है। दहेज देव लेव दुन्नो, समझ ना? यह मन करे सरकार छूट दे ने, तो कहते दहेज ले दे दुन्नो के गोली मार दे। बस भैया, बस, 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 अब कितना करबे? एक्के से दिल बा, कितनी बार जीतबे? बस भैया, बस, तू नहीं, तू इंसान नहीं, देवता है, देवता। तब भैया रिश्ता पक्का समझी? का अबे तक कच्चा रहन? पक्का भैया, हमरे तरफ से पक्का बा। भैया हो, हमार चलत ना, तो हम एकदम बियाहे कर ले, समझे कि नहीं? मतलब लड़का के, हाँ, ये तो खाली परंपरा है, बस वही निभावे के पड़त बा, बस, बस। तू कुछ समझा ना भैया गलत। ठीक बा भैया, ठीक बा, तू तो एकदम देवता समान है। यहाँ लगन में भैया पक्का है? का पक्का पक्का लगाए रखे है का? कच्चा समझ के आया का? बस यहाँ लगन में भैया निपटा दिया जाए, हाँ, बस। पापा, माई बुलावत बा। आवत है, आवत है। देखी पता नहीं काहे बुलावत मलकिनिया। बहुत बढ़िया रिश्ता मिल गवा बा, बस तय हो जाए बस, बिना दहेज के। नहीं, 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 ई बिल्कुल होई, एकदम उचित बात है। ऐसे कैसे? होई, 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 माने के पड़ी, और का? का बा भैया, मालकिन गुस्सा गइन का? अरे कुछ नहीं भैया, अरे हम दहेज के सख्त खिलाफ है, बस ओ मालकिन के कहत हन के बेटवा के दूध के कर्ज निभावे पड़ी। अब महतारी हन, दूध पियाए हन, तो ओकर कर्ज केहू निभाई पाई? केहू ना निभाई पाई भैया। ओए भैया, महतारी दूध पियाए, ओकर कर्जा के उतारी? उहे देखवार उतरही, और का? ऊ कैसे भैया? अरे एक ठो पियरकी मोहर दे के, और का? देखा भैया, हमका ना दहेज वहेज कुछ नहीं है, हम दहेज के बहुत सख्त खिलाफ है। अब वो महतारी मांगत बा, का चाहत है, हाँ, कि घरे में वो ऐसे बवाल हो जाए? नहीं भैया, नहीं, ऐसे ना होए देबै। एक ठो मोहर के तो बात ही है, दे दे, दहेज तो मांगते नहीं है। पापा, चाची बुलावत यहाँ। आई थी भैया, आई थी, पता नहीं काहे बुलावत यहाँ। अबे एक ठो असरफी बरे, रिश्ता हम ना कैंसिल करब, कह लेत ही। नहीं, नहीं, ई बिल्कुल बढ़िया बा, एकदम उचित बात है। का बा भैया? अरे भैया, बड़ी उचित बात है। और का, एका तो मनई के पड़ी। हम दहेज के बिल्कुल खिलाफ है, लेकिन का है ना कि लड़की की चाची जौन बा, ऊ का बा, वो दहेज मांगत यहाँ का? ना, वो बिल्कुल दहेज नहीं मांगत यहाँ। वो कहत यहाँ कि अरे हम लड़िका नान के रहन, तब हम ओकर गु बहाए है, तो गु का बहवाई, हमका एक ठो अंगूठी चाही। हाँ? ई कवन उ बात भई भैया, गु का बहवाई? अब देखा भैया, अब हमरे परिवार में तो रीति रिवाज चलत है, अब दान दहेज नहीं लिहावत जात, एकर सख्त खिलाफ है। लेकिन अब का कहत है कि एक ठो अंगूठी बरे और रिसियाई जाए, हमरे परिवार में फूटन होइ जाए। नहीं भैया नहीं, अरे ऐसे ना हो पाई, हम अंगूठी दे देबै, समझा लो उनका। हम दहेज के सख्त खिलाफ है, हम 1 रुपया ना ले दहेज। ए बेटा, चाह ले आओ तो। ए भैया, बनवारी भैया, अब चाह हुआ जिन पियावा, अब चलाई दे। अरे भैया, भैया, चाह पी ला, चाह पी ला तो। पापा, बड़की माई बोलावत यहाँ। अब भैया, तनी देख ले, हाँ, आवत है। अरे भैया, ये तो तनी तनी बढ़ाइन जात है, कहूँ इनका कौनो प्लानिंग तो नहीं बाटे? नहीं, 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 ये एकदम उचित बात है, एकदम उचित है, एका तो माने के पड़ी। अब भैया, कुछ गलती होइ गई का? नहीं, लइकवा के बड़की माई है, उ कहा तो हमार कर्जा उतारे के पड़ी, गु बहवाई। हाँ, ई कौन बात भैया, गु बहावे के पैसा? हाँ भैया, जैसे लइका के चाची शौचावे लागे तो गु बहावे जाए, नान के रहने, तो कहन हमारा कर्जा उतार दे, बस खाली एक ठो जंजीर सोने के दे के। ए महाराज, ई सब का है? अरे देखा भैया, हम दहेज के सख्त खिलाफ है, हम 1 रुपया दहेज ना लेब, लेकिन अब उनका तो माने के पड़ी, उनका कर्जा उतारे के पड़ी। हाँ। चलो ठीक है भैया, उहो दे देबे। देखो भैया, दान दहेज तो हम लेबे ना, एकर बिल्कुल खिलाफ है भैया। ए, चाह लियाओ जल्दी। तो भैया, चाहवा रहे दे, अब रिश्ता तय होइगा, अब जाते ही हम, हाँ। भैया, कौनो माख मलाल मत करा, कौनो गलती हो तो क्षमा करा, हाँ। और मन में अपने कोई गलत विचार मत ले आए, हम एक पैसा भैया दहेज ना लेबै। अच्छा भैया, अब हम चले थे। रुका, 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 देखा फोन आवत बा, फोन बतिया ली। हेलो, हाँ भैया, लड़िकवा के चाचा हैं। अच्छा, अच्छा, बात करा, बात करा जल्दी, हम चली। अरे का कहत है? हाँ, हाँ, आज देखवार आई हैं। हाँ, हाँ, सब तय तमान होई गवा बा। हाँ? अरे नहीं, नहीं, तोहर कहब एकदम उचित है। नहीं, माने के पड़ी भाई, उचित है एकदम। का होइगा भैया? भैया, लड़िकवा के चाचा का फोन है, उ रिसियान बाटे, कहत बा कि हमका मोटरसाइकिल चाही भतीजे के बियाहे में। अरे महाराज, ई कौन बात भई? अरे, ई सब के देइ लागे तो दहेजे भवा ना। देखा भैया, हमका 1 रुपया दहेज न चाही, हम दहेज के सख्त खिलाफ ही। अब लड़िका के चाचा मांगे तो हम तो का करी? अब जब 3 साल से रहन, तबे से स्कूल छोड़े ले जात रहन, पढ़ाए से लिखाए तो वह लइका ले आए। अब वो स्कूल छोड़वाई मोटरसाइकिल मांगत बा। तो भाई, अगर तू चाहा तब हमरे घर में फूटन न होए, कहत बा अगर बिना मोटरसाइकिल के बियाह करो तो अलगौझे कह देओ। का चाहत हो कि भैया एक मोटरसाइकिल के खातिर, हाँ, अलगौझे हो जाए हमरे घर में, हाँ? नहीं, नहीं भैया, मोटरसाइकिल के बात है तो हम तोहरे घर में फूटन ना होए देबै, देबै, देबै मोटरसाइकिल। तो भैया चला जाए, हम चलते हैं यार, रिश्ता पक्का होइ गया बा। रुका, चाह हो पी ले तो भाई, या रखा चाह पी ले, ठंडाई के दूसर मंगावत है। ए, पानी लियाओ, तनी चाय लियाओ। भैया, अब रिश्ता तय होइ गवा बाटे, अब हम पानी ओनी ना पियब, हाँ। बिटिया खिया वैसे ना के पिए चाहे भैया, चलता ही। अरे रुका, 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 देखा, वो लड़कवा के बुआ के फोन आई गवा। देखी, आज देखवार आवत है ना, तो सबके पता बा, हाँ? सब बारी बारी फोन करत है। हेलो, हाँ, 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 आए यहाँ देखवार, हाँ, पक्का होइ गया सब, हाँ। अरे बढ़िया बा, एकदम रिश्ता पक्का बा, हाँ। अरे लड़किया मैगी होगी, नाश्ता होता, अरे ई नवा मॉडल के सब बना ले, हाँ, हाँ, हाँ। नाही, नाही, अरे एकदम उचित, उचित है। अरे माने के पड़ी, अरे ठीक बा, ठीक बा, हम बोलत है ना। अरे ऐसे कैसे ना मानी, माने के पड़ी, जौन बात उचित है वो उचित है। हाँ, रखा फोन। क्या हम चली? लड़का के बड़की बुआ के फोन रहन, हाँ, जब भी आवे तो जलेबी समोसा, हाँ, पहले का रहे अनरसा वनरसा मिठाई उठाई के लई आवे, तो लड़के के खियावे पियावे, हाँ, तो का भैया, अब हम चली? भैया हो, तब ओकर कहना उचित है, हाँ, कि ओकर खियाए पियाए बा, हाँ, नाश्ता पानी कराए बा, ओकर नाश्ता पानी करवाई, खाली कुछ नहीं। अब ओका अब आवे तो खाली जाए ना, जैसे नाश्ता पानी लेके आवे तो जा समय ओका 100, 200, 500 ओकरे हाथे धरी, तो जब ओका हम लोग धरी ओकरे हाथे पे तो तुरंते वापस लड़कन के हाथे पे रख दे। हाँ, तो यहाँ बेरे ओकरो बकाया बाटे, ओकर ऋण, हाँ, ओकरो कर्जा। हाँ, तो भैया, एमे हम का करी? भैया, उ कहत बाटे कि हमका कुछ नहीं, बस 1,51,000 चाही बस लड़का के बियाहे में। का भैया, ए दूध के करज के तू, हाँ, सोने के मोहर मांग ले है, लड़का के गांड धोवाई, हाँ, अंगूठी मांग ले है, लड़का के गु बहवाई, जंजीर मांग ले है, पढ़ाई आवे जाए बरे ओकर मोटरसाइकिल मांग लिहो, और ओकर खवावे पवावे बुआ के नाम पे 1,51,000 मांग लिहो, हाँ, तो मतलब का रह गया? अब बचा ही का बा? भैया, अब हमका जाए दे। अरे भैया रुका, बैठा, अरे चाह पानी पिया। भैया, गवा चाह पानी तोहर तेल ले, तू ई सब लेहू ले हा, आ चूतिया बनावत हा हमका, हाँ? लंठ समझे हा, हाँ? भैया, कौनो गलती होई का? हाँ, हम कौन लंठ बनावत है यार तोहका? अरे भैया, चैनौ ले लेहा, अंगूठियो ले लेहा, 1,51,000 नगदौ लेता हा, गाड़ियो लेता हा, सब कुछ लेता हा, तबो भैया, हाँ, बकुला भगत भवा मछरी खाई के उहे हाल बा, हाँ, सब कुछ लेता हा, बौरहा बनावत हा कि दहेज न लेबै। अरे भैया, हम तो एको रुपया नहीं मांगत ही, अब दुल्हा के परिवार वाले मांगत हैं, तो उनमें हमार कौन गलती? हम सबके थोड़ी ना समझाई पायो। तोहसे तो हम पहले न कहा कि एक हाथे में पाँच उंगरी बा, पाँचों उंगरिया बराबर नहीं बा। भैया, अब हम कई घरे में रिश्ता ना करबै, बहुत होइ गया भैया। बकुला भगत बना बा एकदम, हमका चूतिया बनाया, हमका लंठ समझे हा। अरे भैया, रुका, रुका। अरे यार भैया, हम एको रुपया दहेज नहीं लेते हैं, हम दहेज के सख्त खिलाफ है। चला, चला, बौरहा समझे हा, हाँ? लंठ बनावत हा यार, कब से पकाए के हमका। बैठा भैया, चाहवा पिए जा। अरे भाड़ में गया चाहवा जाओ तू। अरे यार, कैसो घेर घार के बोलाए रहे, यहू रिश्ता चला गवा। अब बतावा, ए बे झिनकुआ, लाई जाई नाश्ता पानी रख, ना होई, रिश्ता टूट गवा। लइ लिहे, भजाए लिहे, हर जने के हर चीज चाही, केहू गाँड़ धोवाई चाही, केहू के हगाई चाही, केहू के शौचाई चाही, फलाना चाही, ढिम्पा चाही, रह क्या के, हाँ?